सड़ुआइन किरचिप किरिच धई के ठोके बा, और का देखत है, किरचिप किरिच धई के फेंके रहा था। अरे तो सारे जब मेहरारू पता चले ना, इतना मोट बांस कहाँ गाड़ दे, पता ना चले तोहका। अब बार झाड़ ले। अरे हे चंपा, साली जी, चली गऊ। अरे हे साली जी। का जीजा? अरे देखा हम कैसे लागत ही, लागत है जैसे हम राजेश खन्ना लागत ही। हे जीजा हे। हाँ। वाला गमछवा ओढ़ लिया, तब और निक लगबा। अब तो लागत है हम मिथुन चक्रवर्ती लागत है। जीजा, तू बहुत निक लागत है। देखा, ऐसे है कि हम तोहका बिने देखे हम कतहूँ जाइत ना है, जब बोलाई ना तो चली आवा करा। सही में? हाँ, अब जमत ही ने? हाँ जीजा, आज एकदम शाहरुख खान की तरह तू लागत है। अच्छा, तो हाँ? हम तोहरे दीदी के पहुँचाई दीन, एक बार तोहका ले आई है। अच्छा। आज हम जमत ही ने। वैसे जीजा आज बड़ा निक लागत है, माने परे आज। देखा साली, आधी घरवाली हो तो। हाँ, ई बात तो है। तरह तो हम जात कामे। हाँ, ने? हाँ। हम आवत है। अच्छा। हाँ? खाना वाना बनाए रहो। हाँ, हाँ, ठीक है जीजा। आवत। जाओ। साली जी, साली जी, हम तोहर जीजा जी के आगे जी, जिनके पीछे जी, हम अपने साली का जीजा जी। अरे घसेटू सारे, मर जाबा सारे, ऐसे खटत खटत। गाड़ी हरदी न लागे। सारे खटा सारे, तोका खटाई पता बा। तुम्हें सारे कहाँ राजा भद्री भया? हाँ? बुढ़ा छेने हुआ था। अरे सारे देखत है, सड़ुआइन किरचिप किरिच धई के ठोके बा, सारे अल्लाह काहे के सारे चलत आई। अच्छा। हाँ, का जानत है? तो सड़ुआइन ले आई है घरे। और का देखत है, किरचिप किरिच धई के फेंके रहा था। अरे तो सारे जब मेहरारू पता चले ना, इतना मोट बांस कहाँ गाड़ दे, पता ना चले तोहका। अरे सारे हमार मेहरारू एकदम जान लो पतिव्रता है। हाँ। और कहीं पूजा तो देवता के न्याय। चाहे जौन है रात के तेल बकोले के मीजत होगा, गोड़ दबावत होगा। अरे सारे तू करा ही है, ये सारे करा ही है, सारे द्वार बान्हा, तारे जिंदगी चली जाए, सारे तोहका मेहरारू भेंट होए न। हम कहते चला जाए हियां से। यही करबा सारे, करा, करा सारे। भाग सारे, भाग। बाय बाय, टाटा। बतावा ई सार, मेहरारू पठाई देहे बाटे नैहरे ओकरे। बतावा सड़ुआइन ले आई बाटे, बुढ़ाई देहे सारे के। इसके बाद ही रह जा सारे। ऐसा हम कह देब ना, मेहरारू चली जाए, सड़ुआइन चली जाए। ओए माँ। सारे हाथ धो पड़ा रहा सारे। न जनी कहाँ सारे उठाए गिराई जाए। सारे सुबेरे सुबेरे न जनी कहाँ से आइ गए, हमका कामो नाहीं करे दे है। खिलाफे तो प्रधानी लड़े रहे, तोका सारे ऊ मजा सिखाउब ना। ऐसे सारे रहबा, रड़ुए परा रहबा, यही तू पैरे मैं वो सुन ले। गोबर ओबर सारे काट दे। सुन ले, सुन ले पहले हिला। का बताई, इतना धान बा, काटे के पड़ जात बा, बड़ी परेशानी है। एक तो शादी बियाह हमार ना भा, अगर मेहरारू होते। रड़ुआ सारे, तोहका इहे कुल करे के बा। सारे का प्रधानी जीत गया है, बड़का लखू चंद हो गया है। एका जान ले, अगर हम तहार मेहरारू अ सड़ुआइन और दोनों के साथे अगर हम बियाह न करे ना, तो हमार नाम न फेंको। जा सारे। तोहरे तनी हिम्मत ना है ने, हमार सड़ुआइन तू जौन है भगाई देबे। करा सारे, करा, करा, अकेले सारे मारा। यही गलती है, मुड़िया काट लेता है सारे। सार, जब देखा तब, जब देखा तब, कौनो काम हमको ना करे देते ही। रहा सारे, अब ऐसन चाल खेलम ना, ऐसन चाल खेलम ना, साली है ना, लात मार सारे भाग जाते। ए सखी सैया तो खूब ही कमाते हैं, महंगाई डान खाए जाते हैं। सखी सैया तो खूब ही कमाते हैं, महंगाई डान खाए जाते हैं। एक दरे नन चरती ना, यहर भागत आई, चरती वहर। हट, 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 हट। का जीजा, नमस्ते। अरे सड़ुआइन, नमस्ते जीजा। अरे नमस्ते, नमस्ते, खुश रहा, खुश रहा। और खाओ और मोटा। हाँ? और का हाल है जीजा? अरे हाल तो बहुत एकदम बुरा हाल है। धान काटत रहे बगलिया। अरे जीजा, तोर गोड़वा अरे, धरी। अरे खुश रहा, खुश रहा, लव you, love you. जीजा, ई का बाटे, लव you, love you का? अरे लंबी उम्र का आशीर्वाद देत रहे। अच्छा, तबे हम समझ नाहीं पावत रहे का कहत हा। अच्छा, तू ई बतावा। हाँ। तो तोरा जीजा कहाँ गए? जीजा गए हैं शायद कतहूँ, बतावत रहन गए ही बाजार। अच्छा, घरे तो नाहीं है ना? नहीं। अच्छा, एक बात बतवइया रहे तोसे। का जीजा? पहले देख ले, केहू बात रहे, नाहीं सुन ले। अरे, ऐसे का बात बतावे बिना परेशान अरे, बहुत राज के बात बतावत ही। का? ये जौन तोहरे जीजा है ना, हाँ। तो तोहरे दीदी कहाँ भेजे हैं नैहरे ना? जान बूझ के नैहरे पठाए हैं। हाँ। और तोहका लेके आई है। एमे एक राज आए। का हुआ जीजा, जल्दी बतावा अब। देखा, वैसे कहे के त ना चाहे सढ़ुआइन, लेकिन हम डरात है कि वो बैठा ना हो, सुन ले। अरे नाहीं जीजा हमारे। अच्छा, बैठा, बैठा, बताई, बैठा। बताई? तोहरे जीजवा के ना बहुत बड़ा प्लान है। काव जीजा, काव बताई दा। वो कहत रहा, तोहरे दीदी के मार के तोहरे साथे बियाह कइके। नहीं जीजा, ई नाहीं होइ सकत, काहे? अरे त का तोहरे जीजा दूध के धुला हाँ सरऊ? नहीं, हमार जीजा ऐसे ना हो सकते। तोहरे दीदी के मार के तोहरे साथे बियाह करे आ 10 लड़कियां पैदा करे, फिर ओकर बाद तुहू के मार दे। अरे ओकर चक्कर है गाँव में चंठुआ के मेहररुआ से। नहीं जीजा, तू झूठ बोलत हा, हमका ना विश्वास। अरे ये बतावा, हम काहे झूठ बोलब? अरे हम तो तरस खात ही कि तोहरे साथे अन्याय न होए। सही में जीजा? अरे सही में, अगर तोहका यकीन न होए ना, बिहान तोहरे घरे आओ और तू वहीं अंदर घुसी रहू, हाँ, कुल बकरवाओ वो से, ठीक बा? ठीक बा ना? ठीक है। अच्छा, ठीक है, हम चलते ही। ठीक है जीजा, फिर हम आऊ बकरी ओकरी चरावत रहे, जाते ही हम घरे। वो वैसे प्लान बनवत बा। हाँ। वो वैसन प्लान बनवत है तोहका मारे के तोहरे दीदी के। ठीक बा ना? ठीक है। अच्छा, हम चलते ही, बिहान आओ। हाँ, जा जीजा। अच्छा। इनकर बात जरूर हम सुनब। चलत ही आज घरे तब बताई। सढ़ुआइन चटनिया चाटा करा सढ़ुआइन। अरे हमार सढ़ुआइन सजत आइन हमें घरे। हाली निकरा सढ़ुआइन। तोरे बिना नाई, नाई ने हम तोका बुझ जाए, जब ले देखी त नाई, तब ले जाला चैन नाई पड़तई। अरे मिठाऊ काका, अरे सढ़ुआइन। अरे सढ़ुआइन अहिन तो तोहई बरे हैं कि हमई बरे हैं? अच्छा काम करत तोहार बियाह होई जाए। अरे। ससुर हो जाए, करबे, हुआँ पैरा दूसरे को करबे, हुआँ उनकर काटे जाबे, सारे हड्डी लागे ना तोहार। में तू का सारे आई है, बताओ? अरे काका, देखा है, अरे चिट्ठी आई रही। तो चिट्ठी पढ़े ही सारे तोहई बरे। अरे काका। अपनो बरे तो थोका जब पढ़े के सारे उखियर आ रहे पढ़े सारे। सुना तब काका। हमें इतना काका, ना तोहरे गोड़वा गिर जाते, तोहरे गोड़वा गिर जाते। अरे के जानते हैं? ये हमार तार, हमार के दूर के रिश्तेदार रहत हैं। अच्छा। तो भेजे हैं। तो हमका जानत है, पढ़े ना आवत ना। रख पढ़। कहे पढ़ ले ना। अरे रख पढ़। तब हम पुराने जमाना में 5 तक पढ़े हैं। हम अपने मेहरारू को, सुना, हम सुना। अपने मेहरारू को मार के बहाई देब गड़ही। और सढ़ुआइनो को मार देब भाई। अच्छा, अच्छा। और वही चंठुआ के मेहरारू को लेके भाग जा भाई। बाप रे। अब ले आवा तू हमार पर्ची। का भा, अबे और बाग हुआ? हाँ। तू ऐसे आ राजू कि अपने सढ़ुआइनो को मार देबा, और मेहरारू को मार देबा, और तू चंठुआ मेहरारू लेके भाग जाबा राजू। का हुआ हो? अरे निकरा, देखा का कहत है? का हुआ है? कहत रहा, हम जानत ना रहे कि तू ऐसे निकल जाओ। कहत है हमरे बहन अरे ऐसे कुछ नहीं है। अरे मारे क्यों ना है, देखा तोका बताए रहे ना हम। ना, ना, ऐसे कुछ नहीं। कैसे कहे, अब बतावा, हमरे बहनी को मार देबा हम के? नहीं। चीज है, हम जात है रिपोर्ट लिखवा। हाँ, रिपोर्ट जा। ऐसे कोनो बात नहीं है। अरे काहे झूठ बोलता, तू काहे झूठ बोलता? देखा तो आप कैसे बोलत अरे है? मारे प्लान है। अरे मारे। रिपोर्ट लिखवा, अब हम जिंदा रह। अरे ऐसे कुछ नहीं है, सब ऐसे, अरे ऐसे कुछ नहीं है। जा, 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 जा। हम जात ही। हाँ, हाँ, अब जा, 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 जा। जा, जा। हाँ, जेल करा दे। अरे ऐसे कुछ नहीं, अरे बंद करवा दे। कैसे हाँ? कहे है? अरे नहीं सढ़ुआइन, अरे, अरे कुछ नहीं। हम जात ही। जा, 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 जा। जा, बैठो, देख ले, हाँ। हमसे दुश्मनी ले रहा तू ना? मतलब तोरी सब प्लान रहा? प्लान रहा। अच्छा। सुन ला तू हम, सुना, जितना गरियाया है ना, ओका हम जानते ही। अब जा सारे जा, ना तो मेहरुआ ही आए, ना तो सढ़ुआइन ही आए, जा। अब मुँह को चढ़त रहा सारे, जा, जा। मतलब सारे तू दाव साधे है? अरे अब जेल होए तहार, अब तैयारी करा जेल का, जेल के रोटी खाए क्या? हम चलते ही। अरे सरवा जवन सारे मारे पूरे लोग कही दे, सब हमारे परेशान कही दे, बहुत आलो आलो बंद करी ना। तो भाई एक पर दे तो नहीं सरवा।